चलो दादा, सब्जी तो होइ गए, अब पूड़ी बचा बा, जल्दी जल्दी पूड़ी सब्जी दोनों बनाए ले, हमरे झिनकू बप्पा खाए ले, हमार जो अस्तिल होइ जाए, तब चली ललका दखिनहा घरे तनी गप सड़प का मारी, कुछ बोली बतियाई। केहू अउतो ना बाय कि पुड़िया उड़िया बेलवाए ले, जल्दी जल्दी छान ले, होइ जाए हमरो काम जल्दी से। बड़की जिज्जी, आयु घरा कि कहीं गयू घर दुआरिया देवे? अरे भगवान, तू हमार बड़ी जल्दी सुन लिहा, आइ गए दखिनाही, अब वही से बेलवाए लेवे पुड़िया। भगवान, thank you. अरे बड़की जिज्जी, अबहिन तू खनवा ना बनाए भयू? नाही हो दखिनाहा, सब्जी बन गवा, ये पूड़ी बनावे के बा। जरा जाए, सबेरे में उठे के मनई ना कहते कि जल्दी सबेरे उठ के खाना वाना बनाए ले, तब तोहरे सबन के घरे आई, घर दुआरिया दे तनी कुछ बोली बतियाई। हमहू सोची थे तनी सबेरे उठ के खाना वाना बनाए ले आई, तोहरे सबन के घरे तनी दुई झोंक बतियाए ले, इनके उनके बुराई, खाना हजम होए, लेकिन का करी, इतना बढ़िया लागत है सुबहिया के सोवत कि उठे के जेरा ना कहत। तू तो बनाए ना भए होबू। हाँ जिज्जी, अबहिन ये बनाए के अउते है। ये दखिना, तनी हमार पुड़िया बेल देतू तू, आ हम छान ले, तनी हमरो कमवा जल्दी होइ जात है। हाँ हाँ जिज्जी, बेल देत है, कौन यहाँ पहाड़ तोड़े के बा, पुड़िया तो बेले के बा, बेलित है हम। बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, लागत है ललका जिज्जी आई गईन। ये जिज्जी, कब से आवाज देत है, बोलियो नाही कुछ। ये ललका, बोला ही जात रहेन, तैसे तू आई गयू। चला अच्छा भई आई गयू, चला दोनों जनी हमार पुड़िया बेल द्या, हम जल्दी जल्दी छान ले, हमरो खनवा कुल सबेरे तनी तैयार होइ जाए। झिनकू बप्पा खाई ले, तब तीनों जनी बैठ के सड़क्का इनका उनका बुराई खूब अच्छे से बतियावा जाए मन भर के। ठीक है बड़की जिज्जी, ए दखिनहा, चला दोनों जनी बेल देवा जाए और बड़की जिज्जी छान ले, नहु खनवा तनी सबेरे तैयार होइ जाए। अरे तनी रुका, फोन आइ गए, उठाई ले तनी, बतियाई ले तब बताई। हेलो, हेलो, आवाजिए नहीं आवत बाय। कौन मेर तोहार घर बाय बड़की जिज्जी, जब आई थे नेटवर्कवे ना रहत है, आई थे जब यहाँ फोन अगर आ जात है तो हेलो, हेलो, हेलो ऐसे किहा करा। अरे रख दे भला भई दखिनहा बहिनी, अब जेका करे के होई फिर से करबे करी। अरे, अरे, आवाजिया आइ गए ललका जिज्जी। हेलो, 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 लागत बा फिर से कट गए। जा भला भई, तू हेलो, हेलो करे हो, बेल जल्दी पुड़िया छानी हम। अरे चुप हो बड़की जिज्जी, चुप हो, लागत है आवाजिया आवे लाग। हेलो, हेलो, हाँ, तू के बोलत है यार? तू बतावा, हम काहे बताई आपन नाम? कहाँ से बोलत है यार? मड़ई के नीचे से? तो हम का करी, बतावा कैसे बतियाए के बाय? का करे फोनवा किहे है यार? हेलो, हेलो, पहले तू बतावा, तू फोनवा कहाँ लगाए है? तुम्हें कैसे बतियाए के बाय? अरे, हम्मे तुही से बतियाए के बा, तोहरा ही लगा लगाए है ई फोनवा। तुहे हमसे बतियाए के बा ना, लेकिन हम्मे तो तुहसे ना बतियाए के बा। अरे वाह, वाह, कितना मीठा आवाज है, कितना अच्छा लग रहा है, ऐसे बोले रहो, बोले रहो। ए नदिया काड़ू, तू बता, तू के हो, तोहर का नाम बा? ए दखिनाही, के होए, तनी आवाजिया तेज कर तू। हमार कुछ ना नाम होए, कुछ ना नाम होए। तू आपन नमवा बता, तोहर का नाम होए? अरे गरियावत हऊ त जैसे लागत बा रसगुल्ला खियावत हऊ, ऐसे गरियाए बोले रहा, बड़ा नीक लागत बा। तनी अपन गाँव या जिलवा के नमवा बताई द्या, कौन जिला से तू बोलत हऊ? ए दहिजरू के पूत छिनरू, तुहे भगवती माई लूट के लई जाए। रख फोन, रख, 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 छिनरू कहीं। अरे ए दखिनैया, ओ मनेवा से कहि दे रोग नंबर होए, रोग, नाहीं तब्बे दिना भर तोका परेशान करे रही। अरे हमरे पिंकिया के पापा त ऐसे एकदम सक्के करे लाग रहिन है, ऐसे हमरे पे रोग नंबर आवत रहा, उ हम्मे एकदम परेशान मनेवा कइ दिहे रहा कई दिन तक। पिंकिया के पप्पा कहिन कि लागत केहू से बतियावत उतियावत है का। हम कहे नाही पिंकी के पापा, ई रोग नंबर है, रोग। अरे हाँ दखिनैया, सही कहत बा ललकी, ओसे कहि दे, ई छिनरा लागत बा, बहुत बड़ा छिनरा लागत बा, ओसे कहि दे ई रोग नंबर होए, रोग। अरे हाँ, अरे हाँ, रख, रख फोन रख, ई रोग नंबर होए, रोग। अरे नाही हमार गुलाबो, ई रोग नंबर ना, ई सही नंबर होए। अरे गुलाबो, जब तोहार अवजिया इतना नीक बाय, तू तो साक्षात लक्ष्मी देवी होइबू, तू तो बहुत खूबसूरत होइबू गुलाबो। अरे ये छिनरवा, तोरे घर में बहिन बिटिया ना है न, माई ना बाय, तै ऐसे छिनरात है? अरे हमरे चक्कर में पड़े ना, हमरे परानी दू ठो लड़के हैं, नेका जाने रहे, पकड़ के खलिया उधेड़ लेब तोहार। अरे गुलाबो, काहे इतना गुस्सात हऊ? बहिन बिटिया माई तो सब हईन, लेकिन अबहिन हमार बियाह ना भय बा, हमरे मेहरारू ना बाय। बियाह करब तो हम तुही से करब, जानेउ गुलाबो। ये नदिया गाड़ा, अब हमार दिमाग एकदम सटक गए बाय। अब हम्मे एकदम हमें परेशान न कर। अपने वही माई बहिन का मुँह निहार, ए छिनरवा, अपने माई बहिन का मुँह निहार, हम्मे ना करे। हमरे जौन हमारे शादी बियाह भय बा, परानी दुइ ठो लड़के हैं, एका जान लियो अपने माई बहिनिया से कइले, ए नदिया गाड़ा। आ सुन, तोसे तो बियाह हमार लात जूता चप्पल करी। आ सुन, तोसे स्मार्ट हमार मर्दा बा, जाने। अरे गुलाबो, ऐसे काहे कहत हऊ? बिना हम्मे देखे तू ऐसे कहि दिहू। वही तोरे बतिया से, तोरे बतिया से रे पता चलत है कि तै स्मार्ट ना है, तोर करीना ना सही बाय। अरे गुलाबो, ऐसे ना कहा। चल रख, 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 फोन रख, यही लागे दहिजरू पूत। तोका का लागल बा हम अकेले हई? हमरे परानी हईन, लड़का हईन, आ हमरे सखी सहेली हईन, अब्बे गरियावे लागब मिल के कुल सहेलिए, तो जौन है कनवा फाट के तोहर हथवा आइ जाई। अरे गुलाबो, तोहार अवजिया सुने के चाही, चाहे गरियाई के, चाहे प्यार से बोल के, बस तोहार अवजिया हम्मे सुने के चाही। देख नहीं, तनी फोनवा इधरियन कर तो, इधरियन कर। ए नदिया गाड़ा दहिजरू पूत, तोहरे माई बहिन ना हईन? अपने वही बहिन का मुँह निहारा। हमरे सखी के ऊपर नजर गड़ाइबा तो हम पकड़ के मुरेर देब तुहें, एका जान लिहा। इतना हम मार मार देब ना, सकलिया ना पहचान मिली। अब एड्रेसवा निकरवाई के आइब, घुस के मारब। एड्रेसवा कैसे निकरवाई जात है हम जानी थे, निकरवाई लेब जाने। ये देखना, तनी इधरियन लावा तो तनी हम बतियाई। का रे, कब से तोसे कही जात बा रोग नंबर होए, रोग नंबर होए, तब वो तो बतियाए चला जात है। तोरे शरम लाज कुछ रहि गवा कि ना? जाई कंप्लेन का आई का तोरे नमवा से? ए निचकटवा। ए दहिजरू पुतऊ, आइंदा फोन लगाया ना, नहीं पुलिस कंप्लेन कई जाई, बताइ देत हई। अपने बहिन के लगे लगाई के फोन बतियाइला रोमांस वाली बात। ए दहिजरू पुतऊ, तब से बताए जात बा रोग नंबर हुए, रोग नंबर हुए, तब वो जौन है फोन लगाई जबरदस्ती बतुआत हईन। अब ज्यादा गुस्सा लागत है, फोनवा में घुस के मारब, एका जान लिए दहिजरू पुतऊ। हेलो, हेलो, लागत बा काट देइस फोनवा डर के मारे जिज्जी तोरे सबन के आवाजिया सुन के। ए जिज्जी, जब ऐसे कुल रोग नंबर आवे ना, तो जौन है उ नंबरवा ब्लैक कई दे, ब्लैक। जब ब्लैक कई देबू ना, तब जौन है फोनवा उ लगावा करी, लगबे ना करी, जानी। सही जिज्जी, हमरे तो कुछ अइबे न करत है मोबाइलिया में, काव कजत काव ना, खाली फोन उठावे आवत है। अभी कल बाबू पापा आवे, तब जौन है वनही से कही कि ब्लैक कई दे नंबरवा। हाँ, दखिनहा, ब्लैक करवाई लियो कलुआ पप्पा से। और का कहथिन, जब ऐसे केहू के आवे रोग नंबर ना, ओके माई बहिन कुल उतई ना आवे। उ डर के मारे वैसे न फोनवा करी, ब्लैक करे तो उ तो बात के बात है।